अरे अब तो खुश हो झरखाइन। काहे ना खुश रहबै बनवारी के अम्मा, अब पतोहिया आ गए, जौन सपना अत्ते दिन से नहीं पूरा होत रहा, हैं? हमरी सुखवा खातिन एक्को बिटिया एक्को प्रसंग नहीं करती रही। अब बियाह होइगा, पतोहिया आइ गए, रोटी बनी बनाई मिलत है, कपड़ा लत्ता फींचत है, बासन धोआवत है, घर संभारत है, अउ का चाही हमका? इससे ज्यादा कौन खुशी मिली? बहुत बढ़िया, अब सारी जिम्मेदारी संभाल ली, हम बाहर बाहर देखी तो वह घर दुआर संभारत। बस अउ का चाही तुमका? कहाँ गई मोटका पतोहू होरी? अरे का जनी का लावे कहती रही, टुकुल्ले बिंदी लिपिस्टिक खतम होइगा रहा है, ओहा गई लावे। अच्छे, अच्छे, अबे मोटकी दुलहिन हुआ ते हाली चाय लइके दौरी अउते बनाए के। अरे तो हमरी बिटिया ले आई है, चंपा चमेली है घर में, देखो गोहराई। चंपिया चमेलिया बच्ची, ए बच्ची, झरखाइन काकी आई, चाह बनाए के लाया। लाइत है अम्मा, लाइत है। अब्बा देखा हमरी बिटिया लौटी चाह। अरे बनवारी के अम्मा, चाह पिए खातिन ठहरे, हम कहन एक बात आए कही तरह न कि अबे मोटकी पतोहिया उते हाते तो बिना पूछे चाह लइके दौड़त चाहे जो कऊ आवे। आ एक ई चंपा चमेलिया है, ई बिना कहे ही सुनती नहीं, कब्बो चाह पानी न पूछिहैं कि काकी आई, दादी आई तो लाओ चाह पूछ लई। हाँ, वह तो है, मोटका पतोहू के थोड़ा ज्यादा सहूर है। अब सहूर जौन शुरुए से अद्दती लड़िकन बच्चन का डारो सिखइहो, वह तो रही। वाह, देखा चमेलिया आ गए, ला, ला बच्ची चाह। काकी तऊ का जानी कहाँ से परेशान करे खातिन आई गई, दुपहरी में यहाँ चुप्पे पहुड़ी रहे ना। लियो काकी, चाह बना लाएन तुम्हारी तई। बच्ची, हमरिन तई खाली बनायो का? अरे अपनी अम्मा खातिन बना लऊ तू बच्ची, इहा कहूँ बतावे वाली बात आए? ई ससुरी मरती बेइज्जती सब कराए रहती। अरे लई लियो, लौती है छोटकई जनी, चमेलिया लौती है। चलो ठीक है बच्ची, सुखी रहो। ये देखो, ले आई हमार चमेलिया चंपेवा। लियो अम्मा, चाह पी लियो। का भवा दीदी, तुम्हार काहे मुँह बना? अरे हमरी खातिन चाह नहीं लाई, लाई आई दुइ गिलास खा लिए, नहीं सोचे कि ला दीदी खातिन बनाई लिहे जाई। अरे दीदी, जैसे बचपने में आधी आधी पी लीन जात रहा, यही गिलसिया में यही हम पी लीन जाए आधी आधी। पी लिया झरखाइन, देखा हमार बिटिया बढ़िया प्योर दूध का चाह बनाए के लाई। चाह तो बहुत बढ़िया बहुमत बनायो भाई। ये हमरी बिटियन केतना मोटका पतोहू होरी कहाँ बनाए पइहैं। अउ का देखे अम्मा, तुम्हरी पतोहन केतना सहूर गुन नहीं ना। अउ का अम्मा, देखा प्योर दूध के बढ़िया अदरक अदरक, तुलसी के पत्ती, लौंग, इलायची सब कुछ डारी के बनाए के लइके आए ना। अउ का हुआ तुम्हरी मोटका पतोहू उनकी तरह खाली फॉर्मेलिटी करती, काली काली चाय बनाए के रखी देती, ओई मा दूध का नामो निशान नहीं ना। एक बात बताई चंपा चमेली बिटिया, बुरा ना माने, आही तुम्हरी काकी तो का भवा, जौन बोला खोई मुँह पा वा बोलबै, जौन हमका खराब लागी। का भवा काकी, कौनी बात? बात ई है ना कि जतना सहूर गुन हमरी मोटका पतोहिया छोटका मंझिला हुनका है ना, उतना कबो तुम्हरे जिंदगी में ना होई, जिंदगी में। ई का कहतू काकी, तुमका तब खुश होवे के चाही, कतनी बढ़िया दूधे पेवर का चाह, अदरक वदरक डार के बनाए के लाइन। आ तुमका तब खुश होवे के बजाय अउ बुराई करतू हमार पंचन का, जौन है कि चिल्लातू है। बुराई हम नहीं करी चंपा चमेलिया, बुराई तुम करतू अपनी भौजाइन का। मने हम पंचे कौन बुराई कर दीना, इहा तो कहेन कि उनके बनावे का सहूर नहीं। अब का अम्मा से पूछ लियो, काली काली चाह बनाए के रखती, अब जौन है कि ना तो वही में अदरक जानी पड़ी, ना तो चाह पत्ती। हम देखो कतनी बढ़िया बनाया ना। एक बात बताई चंपा चमेली, जब अपने अपने घर की सब जिम्मेदारी संभाल लिया, तब तुमका आटा भाव, तेल का, लोन तेल का पता चले भाव। अब वही बिचारी ना, वही सिर जाती हैं, वही सब, वही सोचती हैं कि ज्यादा दूध डरबे, डेयरी पर लाग दूध, चार चार तुम्हार लड़िका परिया रहत, उन्हन के बिचारिन के लड़िका बच्चा है, दूध दही माठा बनत, सब खात पियत, तब कतना दूध अगर शाम सुबेरे चाहन सब दूध डार के बैठे, तो काहे का बिचारी दूध माठा बनावे और काहे का तुम्हारे लड़िकन का खवावे, कौन दूध डेयरी पर दिए? लेकिन इसे तो तुमसे पंचन से मतलब रहत नहीं, इसे काहे का मतलब रही? तुमका तो बस वाहवाही लूटा का है, पेवर दूध का चाय बना लाई के काकी हमारी खुश होइ जइहैं। मेन सम्मान मान पान का रहत है, चाहे तुम पेवर दूध के बनाओ चाहे काली बनाओ। अब जब तक कही तना चाह कहिया तुम्हारी अम्मा ना कहती, जब तक एको दई सहूर आवा रहे कि लाओ काकी आई तो लाओ चाह बना के दे दे। लेकिन हमारी मोटका पतोहिया होरी बिना कहे चाह बना के लौटी, उनका एको दई सिखावे पढ़ावे का नहीं पड़ता है। और रह गई बात काली चाह के, तो काली चाह नहीं बनौती, वो थोड़ा हाँ दूध कम डरती, काहे से कि वो दही माठा सब बनौती हैं भाई, उनका वही में यहाँ पूरा दिन चलावे के पड़त, डेयरी पर लगावे, तुम्हारी लड़िका, उन्हन के लड़िका, सब कुछ उनका देखा के पड़त है। देखे दीदी, आजकल तो नेकी का जमाने नहीं ना। काकी का चाह बना के दीना, काकी उल्टा हमरे न ऊपर चढ़ाई कर दीन। चुपा रहो नहीं बहन, औ सुनाई है काकी। आई बड़ी हमरी मोटका पतोहिया के बुराई करे। अपन अपन सहूर देखा पहिले, जौन नैहरे में 6-6 महीना बैठी रहतू, एको सहूर तमीज नहीं, एको पैसा के अपने सास कहीं इतना परेशान करतू, वह बिचारी हुआँ अकेले बनावत खात है। आई तो भागे तू, अब तू बाजारे, हियाँ बैठ जातू, आई 6-6 महीना नैहरे में है। अब देख लिया, मत महू कुछ बोली हो कि बस मुँहे बना बैठी रही हो। बोली हम का बोली? वही तन के कर्मे करतू तुम पंचे, तो हम का बोली? सुनावे वाला कामे करतू तुम पंचे। बहिनी, हमका तो बड़ी मजा आवत, बड़ी मजा आवत है। खुशी के मारे फूले नहीं समाई थी कि आज चंपा चमेली बच्ची कइहाँ आज खूब हड़काए हैं धरखाइन काकी हमारी बूढ़ा। अब चाह वा पीब है ना, जौन पिए का रहा, सारा मूड सत्यानाश कर दहिन। तिनी का आज एक कुल्ला चाह नहीं बना लाई, चली है हमारी मोटका पतोहिया हुनके बुराई करे, बुराई। ए अम्मा, तुम का आय कहतू? तुम तो अपनी बिटियन का कइती करक चाही, तो जौन है अपनी बिटियन का बुराई करतू है, अपनी बहुरियन का बड़ाई करतू है। अम्मा, तुमहूँ झरखाइन काकी के तरह होई रही हो। हमारी पतोहिया बड़ाई करे वाला काम धंधा करती, तब उनके बड़ाई करी जात है। तुम पंचे कौनी भी का काम धंधा करतू, तब तुम्हार बड़ाई करी। अरे, 6-6 महीना हियाँ बैठे के बजाय अपने ससुरिया मइहाँ निपाटव जाए, घर गिरस्ती समारव जाए, रहव जाए, अपनी सास का सेवा करव जाए। हियाँ बैठी मा खाली बेइज्जती करावा करतू, बेइज्जती। देखा बहिनी, अरे बिना पैसन के पिक्चर चल रही हियाँ। हाँ, बढ़िया देखो, बिना एड के चल रही, बढ़िया ड्रामा चल रहा, बहुत मजा आ रही बहिनी। यही बीत अगर हमार बुढ़िया टेट लई लिए, हैं, थोड़ा टेट लीन करे अपनी बिटियन कइहाँ, तो बिटिया हियाँ 6-6 महीना ना परी रहे। सबे गलती तो बुढ़िया कर रहा था। ले अपन चाह वाह लई जा, ई बीत का चाह ना चाही। आई बड़ी पेवर दूध का चाह बना लाई, पेवर दूध का चाह बना लाई, पेवर दूध का चाह बना लाई तो गौ नहीं गौती, बतौती के मोटका पतोहिया होरी हमारी काली चाह बनौती, लेकिन तुमसे भले बनौती, काली चाह बनौती, वही में प्रेम भाव रहत, प्रेम भाव। अब वह बिना कहे बनौती, तुम तो चार बार कहे कहे तो चाह बना के लइके दिहवा दुई कुल्ला, ओहू मइहाँ अपनी भौजाइन के बुराई करतू। अरे अम्मा रे अम्मा, झरखाइन काकी हमका जराई दीन चाह से। अरे बपैया रे बपैया। आई बड़ी, जाइत हम, तुम्हार चाहवा हमका ना चाही। वैसे बहिनी चाहे जौन भावा हुआ, हुए बहुत अच्छा ही भावा। हाँ, आज हमार पंचन के जौन बहुत बुराई करती रही ना, चंपा चमेली वही का फल उआए दीन झरखाइन काकी। हाँ बहिनी। अरे अम्मा रे बपैया रे बपैया, अरे जर गया ना अम्मा, दवाई करा चले। हाँ?